Hey guys, welcome back to my channel Rupali Dubey Official। और आप सब कैसे हैं? I hope सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। सो फ्रेंड, आज मैं फिर से आप लोगों से मिल रही हूँ एक नए गाने के साथ। ये गाना बहुत ही अच्छा है, बहुत ही प्यारा गाना है और इसे सुन के बहुत मज़ा भी आने वाला है। तो प्लीज़ आप लोग सुनिए और कमेंट ज़रूर करिए कि हमारा गाना कैसा लगता है आप लोगों को। तो हम लोग ऐसे ही अच्छे अच्छे बहुत सारे गाने लेके आएंगे आप लोगों के बीच। हाँ, बट आप लोग कमेंट ज़रूर करना, कमेंट में थोड़ी भी कंजूसी नहीं चलेगी। आप लोग कमेंट नहीं करते हो देखने के बाद, तो प्लीज़ आप लोग कमेंट ज़रूर करा करें कि कैसा लगा हमारा गाना, तभी तो हम लोग जानेंगे कि कितने लोग देख रहे हैं हमारा गाना, कैसा लग रहा है उनको, पसंद आ भी रहा है कि नहीं आ रहा है। तो प्लीज़ आप लोग कमेंट ज़रूर करना। तो ठीक है, मैं स्टार्ट करती हूँ, आप लोग सुन के ज़रूर बताना। डगर डोले से डर लागे पिया, डगर डोले से डर लागे पिया, ऐसन सास मोहे मनहि न भावे, ऐसन सास मोहे मनहि न भावे, बादल यस गरजत आवै पिया, बादल यस गरजत आवै पिया, डगर डोले से डर लागे पिया, डगर डोले से डर लागे पिया, ऐसन जेठान मोहे मनहि न भावे, ऐसन जेठान मोहे मनहि न भावे, कीरा यस सनकत आवै पिया, कीरा यस सनकत आवै पिया, डगर डोले से डर लागे पिया, डगर डोले से डर लागे पिया, ऐसन देवरान मोहे मनहि न भावे, ऐसन देवरान मोहे मनहि न भावे, बिच्छी अस टुपकत आवै पिया, बिच्छी अस टुपकत आवै पिया, डगर डोले से डर लागे पिया, डगर डोले से डर लागे पिया, ऐसन ननद मोहे मनहि न भावे, ऐसन ननद मोहे मनहि न भावे, माछी अस भिनकत आवै पिया, माछी अस भिनकत आवै पिया, डगर डोले से डर लागे पिया, डगर डोले से डर लागे पिया। सो फ्रेंड, गाना कैसा लगा आप लोग प्लीज़ कमेंट ज़रूर करना। मैं बार बार बोल रही हूँ, कमेंट ज़रूर करना। तो ठीक है, और हाँ, जो लोग मेरे चैनल पे नए हैं, वो लोग प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट करें। हमारी वीडियो कैसी लगती है प्लीज़ कमेंट में ज़रूर बताएं, और हाँ, सब्सक्राइब ज़रूर करें। तो ठीक है, फिर मैं ये वाली वीडियो अब यहीं पे एंड करती हूँ। अब मैं मिलूँगी फिर से कल आप लोगों से एक नए गाने के साथ। तो ठीक है, फिर मैं चलती हूँ। और हाँ, चैनल को ज़रूर से ज़रूर सब्सक्राइब कर लेना, तभी हमारा गाना आप लोगों तक पहुँचेगा। तो ठीक है, फिर मैं चलती हूँ, मिलूँगी नेक्स्ट वीडियो में एक नए गाने के साथ। तब तक के लिए टाटा, बाय बाय, राम राम।